काऊ मम्मी? का? आज तो खूब बढ़िया लागत हउ, चश्मा उश्मा लगाए, मुँहे में पान लिहे हउ, आँखी में चश्मा, ओठे पे स्माइल, एक नंबर लागत हउ तू तो। हाँ। हाँ? हाँ हो। आज तो एकदम बिल्कुल मास्टराइन की जैसे लागत हउ। तो आज एक बात बताओ तू हमें। हाँ। अपने जमाने में मेला वेला देखे गई रहू? हाँ हो, गई रही। अच्छा, तब में मेला देखवाई कितना पावत रहू मम्मी? केहू 2 रुपया देत रहा, केहू 5 रुपया देत रहा, केहू 10 ठे देत रहा। हाँ, पहले के जमाने में इतना ही मिलत रहा। हाँ, जे बहुत देत रहा तो 10 रुपया देत रहा। हाँ। इहे देत रहा। मेला देखे जात रहे, गट्टा खरीदत रहे। हाँ। तब सस्ताई रही। हाँ। आ तब उतने में बहुत कुछ मिल जात रहा। अब महंगाई आई गई बा, अब कुछ नहीं। अब त गट्टे खरीदे जाबू तो 70-80 रुपया किलो पावत। हाँ। तब नाहीं एतना रहा कुछ। हाँ, हाँ। और लड़कन के नान नान 1000-500 रुपया दे देत हऊ, जात हन, एहर ओहर कई के आवत हन, न सामान कुछ लेके आवत हन, न कुछ, कहत हन, खत्म हो गई पैसा। तो अब कहाँ बा? अब का महंगाई देखत हऊ, आसमान छुए बा है। महंगाइया जर गई बा, तबई नहीं त ना। हाँ, तब में तो सस्ताई बहुत ना, लेकिन मम्मी, तबो के हिसाब से पहले के जमाने में इतना पैसा कौड़ी कहाँ रहत रहा? पैसा केहू के नहीं रहा, उतना ही पैसवा बहुत हो जात रहा ना तब। हाँ, तो वही चीज ना, मतलब जैसे कि ज्यादा डिफरेंस अब में और पहले में नाई ना, अब में पैसा बा तो महंगाई बा, पहले पैसा नाई रहा, सस्ताई रहा। हाँ, बस इहे।